कौन बात है जिज्जी? हम इतना देर से सोचत है कि का हो जिज्जी इतना खाना ना बनावत है, इतना जी सजी सपरी है, कहूँ बड़े बड़े जने तो ना आवत है ना? हाँ बड़की जिज्जी, हमहू इतना देर से सोचत रहे हैं, ललका जिज्जी हमरे मुँह के बतिया कह दिहीं। का भे जिज्जी, काहे इतना सजी सपरी हो, नीक नीक खाना बनावत हो जिज्जी? जा ललका दखिनहा बहिनी, जा, जा बहिनी, तारा सबके इमियन नाई सोचे करा बहिनी, जा, तारे लोग के नाई पता दादा। ऐसन का बात होई गई जिज्जी, जो हमरे लोग के नाई पता, तुम्हें पता बा दादा? हाँ, हमारी जिज्जी, बतावा। अरे जानत काहे इतना हम सजी सपरी है, काहे खाना बनावत है नीक नीक? आज सावन के पहिला सोमवार हो। ही नाते जाने इतना समझे, कुछ दिमाग में घुसा उसा कि नाई घुसा तनन के रे? अरे राम हो राम, हमें पता ही नहीं रहा पहिला सोमवार हो आज सावन के। हाँ, अरे हमहू के नहीं पता रहा ललका जिज्जी। हाँ भतार काटे लोग, माई लोग, तारे लोग के ना दुनिया के देश के बात पता रही है, ये सावन के पहला सोमवार नहीं पता बा इनके लोग के। देखा दादा कैसे भुलाए गई। जा हो हमारी जिज्जी, तू एक टोकराई बताओ कि ला बताए दी ललकी दखिनहिया, क्या पता होशिये से उतर गए है। हाँ हमारी जिज्जी, बताए दिए के रहा। जा जिज्जी, बताए दिए होते तो हमहू पूजा पाठ कर लेते, लल दखिनहियो कर लेते। अब हमरे लोग खाए लीने जिज्जी, का बताई जिज्जी, बड़ा पछताए वाली बात होई है। नहीं तो हमरे लोग हर सावन के, हाँ, हर सावन के पहला सोमवार भूखा रहत रहे, हर सोमवार भूखा रहत रहे ना। हाँ हमार जिज्जी हो, बताए दिए होते एक टोक, का बताई जिज्जी, पछताए वाली बात होई है। अब का करी दखिनहिया, हमहू के रहे पता रे, भुलाटे बाबू बतैया बताए रहे हमहू के, हाँ। तो हमहू खाए खातिर एक थरिया लेके बैठी रहे ना, लेकिन वो एक बार बताए दी, तो ऐसे जात रही, तो कहती तू भूखी नहीं हो सोमवारवा। हम कहन का सोमवार सावन के? तो बताइस, हाँ, तब हम कहेन जाते दादा बहन, अब को कबर नहीं खाई, नहाए धोए ली, पूजा जा करी, नीक चीज बनाई ली, हाँ। चला जिज्जी, जवन भे, जवन भे दादा। हाँ ललका जिज्जी, अगले सोमवार के भूखा रहा जाई, हाँ। तो जिज्जी तू भूखी हो की होबू? हाँ ललका दखिनहा बहिनी, भूखी है हम सोमवार। ए जिज्जी, तू सावन के सोमवार पहिला भूखी हो तो गाओ गाना वाना नीक उक के। हाँ हमार जिज्जी, मने भूखे कौन फायदा जो गाना वाना गाओ? हाँ भतार काटो लोग, मने बताओ भूखत है तो गाना गाई, हाँ? मने बताओ, ताहर लोग के सुने मन कहा था ना, तो बहुत बहाना ढूंढत तारे सब जनी, हाँ, आजकल। सीधा सीधा कहे काहे नहीं देते तनन कि जिज्जी गाना गाओ, सुने मन कहा था, हाँ? मने बताओ, बहाना ढूंढत इनके दोनों जने, हाँ? अच्छा जिज्जी, गाए दे जिज्जी, हमरे लोग के सुने मन कहा था, जिज्जी हो। हाँ जिज्जी, गाए नहीं देते। हाँ ठीक है, गावत है ललका दखिनहा बहिनी, गावत है, सुना। अब की सावन में सावरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। अब की सावन में सावरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। बेटी मोर ससुरे बाटी ना, बेटी मोर ससुरे बाटी ना। मन में उठे मोर लहरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। मन में उठे मोर लहरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। सब बैठ मोर बाबूजी सोचे, सब बैठ मोर बाबूजी सोचे, सब बैठ मोर बाबूजी सोचे, मन में उठे लहरिया ना, कि केकर हम लाइब चुनरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। केकर लाइब हम चुनरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। अंगने बैठ मोर मैया जी सोचे, अंगने बैठ मोर मैया जी सोचे, अंगना बैठ मोर मैया सोचे, मन में उठे लहरिया ना, कि केकर रांगब हम पियरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। केकर रांगब हम पियरिया, बेटी मोर ससुरे बाटी ना। महल बैठ मोर भैया जी सोचे, महल बैठ मोर भैया जी सोचे, महल बैठ मोर भैया जी सोचे, मन में उठे लहरिया ना, कि केकर मालब हम दुअरिया, बहिनी मोर ससुरे बाटी ना। केने के पीटब हम दुअरिया, बहिनी मोर ससुरे बाटी ना। बेटी मोर ससुरे बाटी ना। इतना मस्त लहरदार गाना, बड़ा मजा आइगा जीजी सुने में। हाँ ना जीजी, बड़ा मस्त गाना रहा जीजी, कसम से कहते दिल खुश होइगा जीजी हो। अरे ललका देखा नहीं, कुछ नहीं रहा, जाने राम जाने या गाना बनाए भगवान के खरती। जब शंकर जी के जला चढ़ावे जाब ना तो राम जाने इतना लहरदार गाना गाए दे, जे सुनी बेहोश हो जाई। अरे हमार जीजी, गनवा सुन के को बेहोश होते दादा। अरे ललकी जाना तुम गनवा सुन के बहिनी घमंडी नाई कहा जा, लेकिन तो हम निक गाना गाए दे कि देखे वाले देखते रह जाइए हमें। हाँ हमार जीजी, पहले चला तो ज्यादा है, तब गाऊ पहले देखा तो जौन बनावत हो बनाए लिया। हाँ हमार जीजी, तू तो हइयो हो बम्ब, तो बम्ब अस गाना नाई गाइबो जीजी। अरे बड़की जीजी, बड़े जने वैसे तुम्हें नाई पसंद कई के लाए रहे, तोहर रंगा ढंगा पूरा का देख के लाए रहे ना। बड़े जने बहुत भाग्यशाली हैं न जौन हमरे जीजी खानी पाए हैं न मेहरारू, हाँ। राम जाने ललकी देख नहीं है, कसम से कहती तूने नी मेर बतिया करत है, हमरे लाज लागत है। अरे हमार बड़की जीजी, अभी बुढ़ौती में कौन लाज दादा। ललकी देख नहीं है, तन्नोन जसस के है दादा। जा ललका देखना बहिनी, तार लोग के बाती बोली, हाँ, नहीं के हमें गुस्सा लागत है तार लोग के बतिया सुन के, हाँ। तनन सिर्फ हमें चिढ़ाए आवत और गाना सुने आवत, हमसे ये मतलब रखत तनन ना, और कौनो चीज से मतलब नहीं रखते तनन हमसे। अरे हमार जीजी, ऐसन बात ना है जैसन तू सोचत है जीजी। हमारे लिए तो जान हाजिर है, जान जीजी है। हाँ भतार काटो देखना है, जब बे जनवा मांग लेनो तो करेजा फाट जाई, ठीक है? ज्यादा बोलो ना, जान हाजिर है, जान हाजिर है। जा हमारी जीजी, जान में तू कहा थी जीजी, जा। तो ठीक है जीजी, चला खाना वाना तो बन गया जीजी हो।